चली अइहैं एक आखर पे। अबहीं तो काजर, ओठलाली, लिपस्टिक पोतत होइहैं। अब जैसे निकरिहैं, जैसे कुकुर मांस खाए रहा, वैसे ओठे में लाल लाल गुलाबी गुलाबी पोति के निकरिहैं ढकचहियो। अब यही मांस नाई है, ओठलाली पोतत ही दिन भर बैठी के। अब गोहरावा करो तो हाली निकरत ही नाई घर में से। हाँ माँ जी, क्या बुलाया था आपने मुझे? कहित है ना, आज हमार तीनों ई का रे? यहाँ अउते तुरंत ई का कइ दिहे? हाय रे बाप, एकरे सरम लाज धोए धाए के कुल पी लिहे ही। का रे, सुबह हगे वगे नाई रहे का? यहाँ आइ के पों पा पी पू शुरू कइ दिहे। इही खती तोका हम बोलाए रहेन, इहे करे खती बोलाए रहेन, आ? कि ही आइ के हमरे मुड़वे पा दो, हमार कमरा पूरा गन्हाए जाए, आ? अबहीं तो हम पूरा झाड़ू बहारू कइ के, सेंट वेंट मारि के पूरा महकाए हन कमरा। अब यहाँ आइ के टीपू पापू कइ के शुरू कइ दिहु, गन्हवा धइ दिहु कमरवा। ई हमरे मुड़वे तुहे पादे के मिला रहा, और तुहे कमरा नाई मिला रहा कहूँ। अपने कमरो में नाई पाद बूद आए पाए रहियो, इहे हमरे ही कमरो में आइ के गन्हवाए दिहु है। 10 ठो लोग आवत हैं, कमरा में हमरे बैठत हैं, तो यही तोहार पाद सुंघिहैं। ओहो मम्मी जी, पता नहीं क्यों आप इतना गुस्सा करती हो। अरे, पेट में गैस बना था तो निकल गया, उसको कोई रोक पाएगा क्या? यहाँ पे आई तो निकल गया, तो चलिए ठीक हुआ ना, पेट में दर्द हो रहा था तो निकल गया बाहर, अब तो आराम मिल गया। जो आपके बेटे हैं ना मम्मी जी, झिनकू, वो मुझे ना चाउमीन, चाट, बर्गर यही सब बार बार लाके खिलाते रहते हैं, इसीलिए हमारे पेट में बराबर गैस बनता है। तो छोड़ना भी जरूरी है ना, नहीं तो कहीं कुछ हो जाएगा तो क्या करोगी मम्मी जी आप? हाय रे बाप, एतना बिकट कइ पाद पादत ही दादा कि पूरा रूमवा एकदम मालूम होत बा गैस से भरा है। हाय रे बाप, तोबा तोबा। फिर मम्मी जी वही बात। अरे मम्मी जी, इतना परेशान होने की कोई जरूरत नहीं है मम्मी जी, मेरी प्यारी सासू माँ जी। अरे, ये भी छोड़ना बहुत जरूरी है। घर मेरा है, मैं जिधर चाहूँ उधर पादूँ, इसमें दूसरे का क्या जाता है? तो मम्मी जी, अगर आपको कोई परेशानी हो रही है तो बता दीजिए, अब मैं आपसे पूछ के पादूंगी। ठीक है मम्मी जी? हाय रे मोरी मइया, अइसन पतोह तो हम केहू के नाई देखेन कि राह चला करे, भूं भां टी पूं करा करे, और जो कहियो दियो तो ना माने, और ऊपर से हमहीं के समझाई देत ही। हाय रे मोरी मइया, के जाने कहाँ हमार झिनकू जाई के फंसी गए। हाय रे मोरी मइया, हमरे झिनकू के कौन हाल होत होई। देखो झिनकू बहू, तुहें एक बात हम समझाई देइत है। दू ठो हमार सखी मिले आवत ही तुहसे, ललका दखिनहा हुए, तो उनके सामने टीपू तनी कम किहो। कुछ देर के लिए हाथ जोड़ित है बहिनी, तनिका शांत कइ लिहो, आपन पाद रोके रहो, नाई हमार बहुत बेइज्जती होइ जाई। एका तू कान खोल के सुन लियो, चाहे जैसे रोके रहो, तो लेकिन रोके रहो। अगर तोहरे आइ जाई तो तू अपने रूम में चली जायू, तब वहाँ से आयू, लेकिन यहाँ शांत रहियो। अच्छा ठीक है मम्मी जी, मैं पूरा कोशिश करूंगी। मैं गैस को नहीं छोड़ना चाहती थी, लेकिन पता नहीं कैसे निकल जाता है मम्मी जी, मुझे पता ही नहीं चल पाता है। तो मम्मी जी, मैं पूरा कोशिश करूंगी, ठीक है, आप टेंशन मत लीजिए। हाँ हमार बच्चा, हमार पूत, हमार बहुरानी, हाँ तू बहुत अच्छी हो। तनी आपन पाद संभारे रहो बच्चा हमार, हमार बेइज्जती ना होए देउ, नाई वही लोग गाँव देहात क हुए, मरिहैं पूरे गउँवा में ढिढोरा पीट के धई दिहैं। तनी संभारे रहो आपन और तनी इज्जत से रहो। अरे बहिनी, तुहैं यह बतिया वही समझौते हैं, फिर छोड़ दिहु एक ठो एतना कस के तू। एतना बुरा, एतना बिकट, अरे बाप रे बाप। नाक में दम कइ दिहु बहिनी, तू तो नाक में दम कइ दिहु पतोहवा। के जाने काव तू खाए हु बाप। हाथ जोड़ित है पतोहवा, हाथ जोड़ित है बहिनी झिनकू बहू, हाथ जोड़ित है, हमार बतिया मान सम्मान हमार कुल आज राख दियो। आज हमार मान सम्मान राख दियो, नाई हमार बड़ी बुराई होई। अगर हमार इज्जत बचाए लियो तो बहुत बच जाई, नाई तो तू आज हमार इज्जत काट देबू। तनी हमरे बतिया ख्याल किहू बहिनी, तनी हमरे बतिया ख्याल किहू, हमार सखी लोग आवत ही ना, हमार बड़ी बुराई होई गउँवा भरे मा। देखिए मम्मी जी, मैं पूरा कोशिश करूंगी, लेकिन गारंटी नहीं ले सकती हूँ। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। हाय रे बाप, आइ गई दोनों जनी, हमार सखी लोग आइ गई। अब हम का करी? अच्छा जा, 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 तो जल्दी से घर में भाग जा, जा। हमार बतिया याद रखे रहे दुल्हनिया, याद रखे रहे। रतिया भर अपने कमरों में टूटा फुस फांस किहे, लेकिन हम थोड़ा देर के लिए 10 मिनट खातिर यहाँ ना पादे वो दे। जा जल्दी से भाग जा घर में, अब बोलाई तब आए। आओ, आओ बहिनी, बैठो, बैठो। आओ यहरियन बैठो हमरे बगलिया। तब और जिज्जी, का हाल चाल बा? ठीक हयू? हमहू ठीक हन बहिनी, और बहुत बढ़िया हन, तब तबियत बहुत बढ़िया है तोहरन के आशीर्वाद से। तबियत बहुत बढ़िया चाहबे करे जीजी। और जीजी, तहार पतोहिया नहीं देखात ही, कहाँ ही? मने बढ़िया से रहत हाथी, काम बहुत बढ़िया से करत वरत है जीजी? अरे बहिनी, हमार पतोहिया बहुत बढ़िया से रहत ही, काम बूत, खाना पानी, कपड़ा लत्ता दिए हैं, आंग दवाई। अरे बहिनी, यहाँ तक कि मने हमार कपड़वा कुल छाँट डारत ही हो। एक्को काम ऐसन घर में नाई बाकी रहत है। जब से दुल्हनिया हमरे आइस या सखी लोग, तब से बहिनी ना हमें कउनो काम नाई करे देत। यही है कुर्सी एक ठो मिला है, यही कुर्सी बैठे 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 सारा दिन जियरा कचाए जात है, कहाँ जाई। और यही बहिनी बैठी रहित है। हमार पतोहिया बहुतई नीक ही बहिनी, बहुतई नीक ही। गाँव भरे में ऐसन केहू पतोह नाई ही जेतना नीक हमार पतोह हमार झिनकू लइ गया है, शायद केहू पतोह होई वैसे। हाँ? जीजी, सुनित है कि गाँव भरे में तोहार पतोह सबसे सुंदर ही, सबसे खूबसूरत ही जीजी। पूरे गौवा भरे में यह चर्चा चलत है, अरे झिनकू क मेहरारू बड़की जीजी क पतोह, झिनकू क मेहरारू बड़की जीजी क पतोह। तो जीजी, हमरन से रहाइस नाई भय तो कहें चली जीजी, हमार सखी हुआ तो भला काहे हमरे पछड़ी जीजी, तो कहें जाई देख आई। तो जीजी हो, तनका बोलाई देती जीजी, हमरहू सब देख लिए केतना सुंदर ही तोहार पतोहिया। हाय रे मोरी मैया, कहा थी बोलाई तो देख लेई। अब यहीं आई के पुओ पा ठुस ठस यह करी, और मार के पूरा पाड़ी पाड़ी के कमरवा गन्हवाई देई। यहू लोग जान जइहें कि कितनी पदनही ही, पदनही ही, सुन्नर नहीं, पदनही ही। अब कैसे बोलाई, कैसे बोलाई, समझी में नहीं आवत है। का करी, बहुत असमंजस में हम पड़ गएन। पदनहिया के बोलाई कि ना बोलाई। अब आई यहाँ डीजे साउंड आपन शुरू कर दिया। अब यहू लोग जान जइहें कि कितनी नीक ही इनका पतोह। का भा बड़की जीजी, पतोहिया के नौवा लेता जीजी, मुँहा हरियन काहे कैली हो? नाई बहिनी ललका, ऐसन कउनो बात नाई है, रुका गोहराइत है। ये दुल्हनिया, दुल्हनिया। जी मम्मी जी, आती हूँ। अइबू काहे नाई दादा, अइबू काहे नाई, नकिया कटइबू कैसे हमार? ओहो, अरे बड़की जिज्जी, तोहरे पतोहिया के बोलिया तो जैसे एकदम मीठा मीठा कोयल बोले, तो सकलिया केतना नीक लागत होई जिज्जी। अब्बे कुलिया पानी पानी होइ जाई बहिनी, अब्बे कुल इज्जतिया मिट्टी में मिल जाई, भों भों पी टू टी टा सुन के। अरे बाप रे, अब्बे कुल कोयल के बोली निकाल दिया दादा। नमस्ते आंटी जी। नमस्ते, नमस्ते दुल्हन। हाँ दुल्हन, नमस्ते, नमस्ते। अरे बाप रे, अब्बे कुल नमस्ते निकर जाई, अब्बे कुल नमस्ते निकर जाई, पाद पाद के अब्बे कुल नमस्ते निकार देई दादा। मारिस हमार पाद पादी के मुड़वा एकदम खराब कई दिहिस, एकदम टूटा पी पा सुनाए सुनाए हमार मुड़वा खराब कई दिहिस। तोहरहुन के दिमगवा खराब होइ जाई, पाद पूद के सुनाई देई जहाँ। अरे अब्बे तो कुल नमस्ते निकाल लेई। हे भगवान, हे भगवान, तुमसे विनती करित है, तुमसे विनती करित है भगवान कि थोड़े देर के लिए एकर पाद बंद कर दियो, 5 मिनट के लिए सिर्फ पाद एकर बंद कर दियो पदनहिया का, नहीं तो आज बड़ी बेइज्जती कर देई। अरे बाप, जैसे कहें जैसे पाद दिहिस, एको मिनट नहीं रोक पाइस, एको मिनट नहीं रोक पाइस ई पदनहिया दादा। हाय रे बाप, ये लोग के मुँहा खुले खुले रह गए। यहू लोग जान गई, यहू लोग जान गई दादा कि कितना खूबसूरत रही तो कितना पदनही पाई गई ही। हाय रे बाप। ई का बड़की जिज्जी, तोहरे पतोहे के तो नाव बहुत सुने रहेन जिज्जी, लेकिन ई नाई सुने रहेन कि पाद तो इतना कस के ही, मने लाज शरम नाई है, घोर घार के पी लिए ही का? अरे ये मोरी मैया, ई मेर ही जिज्जी तोहार पतोहिया। अरे हमरे इनके घर का पतोह हुआ तो जिज्जी, ई मेर भों भा टी पू करत ना, तो मार के ओकर धज्जी बिगाड़ दी, तो ओकर कचूमर निकाल लेते जिज्जी। अरे ई तो बड़ी बेशरम पतोह पाई गई जिज्जी, सकलिया सुरतिया रह के का करी, लेकिन जब लाजे शरम नाई है तोहरे पतोहिया के। अरे बड़की जिज्जी, तोहार पतोहिया जैसे बम दागत ही, बम। अरे आंटी जी, इसमें क्या बात हो गई? बस पादी तो हूँ, और किसी को मारी थोड़ी ना हूँ कि बंदूक की गोली दाग दी हूँ। ऐसा क्यों बोल रही हो आप लोग? क्यों आप लोग ऐसा पादती वादती नहीं हो क्या? तो भैया, बहनी, बाबू लोग, अगर हमार जिज्जी कॉमेडी आप लोगन के पसंद आई ना, तो हमरे चैनल के भैया लाइक कर दियो और सब्सक्राइब जरूर कर दियो। और जे भैया बहनी हमरे वीडियो पे नया आइल होई हमरे चैनल पे, तो जरूर सब्सक्राइब कर दियो। और भैया बाबू, आप लोगन के हम अच्छा अच्छा वीडियो ऐसे लेके आवत रहब। धन्यवाद बाबू भैया लोगन।